खाने का बाद यार, झटकन गुस्सा रहा। का हो भैया नरेश, के बहुत पान वान खाता है? काहे का खाई ना का, तोहार विचार है? तू तो कबो खाए ना होबा, खाए छोड़ा खाए तो कबो देखे ना होबा। अच्छा, काहे? तू ही खाए जाना था का? पान हमेशा अहीर लोग खाते हैं, तुम्हारे जैसे अनपढ़ गंवार नहीं, समझे कि नहीं? खा भोसड़ी, जब तोरे चाप चढ़िया है तो चपते ना, हमार का जाता है? काहे के रे? इतना काहे ऐंठत है? चिल्लात काहे का है इतना? गई होबी ते? अच्छा, उ सब छोड़ा, ई बताओ, कमलेश्वर के यहाँ बरतिया चलबा कि नाय? हाँ, भाई, क्या है ना लाइन पर? पहले ने कब पूछ ले होते, काका इतनी भाषिया होता है। साले, दिमाग ना है ना, फालतू की बात गाली देते हैं। पहले बहस तू क्या कि हम कहन? अब जितना पूछत हो उतना बताओ, चलबा कि नाय? नौटंकी ना करे यहाँ बैठ। चलबे, लेकिन सुना, उ सार बहुत कंजूस है, पनीर वनीर बनवाई कि नाय? हाँ यार, सब बने, सुने में तो आवा है, लेकिन हाँ यार, ओके घर तो नदीवा वह पार है। गड़िया से चलबा? गड़िया से ना, तब घोड़वा से चलबे। पैदल चला, कितना दूर है ये, वहीं बरहपुर में बाटे। अच्छा, चला फिर ठीक है, जा नहाए वहाए ले, जल्दी आया तनी। हाँ, नहा धो के तैयार रही। तू जा अपन पहन के आवा, जो नहा धो के पहन के आवा, ब्लेजर व्लेजर लेके चले आ, लेकिन पहिरा ना हियाँ, ना तो सार गंधा है ये जंगलवा में। ओकरे घरे पहुँची जाए, पहन वहन के तो चली जाए बाहर, ठीक है? ठीक है। ला बैग वैग में। ठीक है। जा, नहा धो के आवा। का हो, होइ गया तैयार? हाँ, होइ गए। चली फिर? चला जाए। लेकिन यार जानता है, आज दिन भर खाया ना? हाँ। खाना वाना ना खाया? नहीं यार। हाँ, काश दिन भर खाया ना है ना, इतना दिन के बाद न्योता मिला है, आराम से दाब के खाई जाए। आए? चली हो, लेकिन तू केस बहुत देर कइ रहा। तो का करी, अपने तो 4 घंटा मेहरारून की नाय सजत रहा, हाँ? हम सजत रहे कि तू सजत रहा? झूठ बोल रहा, तू सजत रहा कि हम सजत रहे? सजाए तोका भेज रहे घरे, लेकिन तू तो वहीं रहा, काहे ना सजा? अब चला सीधे, चला। हियाँ केउ देखातो ना, कैसे पूछो करे घर के रस्तवा? अरे यार, हियाँ तुका केउ देखाए कि अगवा चलबा तो देखाई। चला अगवा चली देखी। आ देखा हुआँ पेड़वा कोनो देखात बाटे, लकड़ी काटता शायद। चला वही पूछी तो। ओ भैया, हियाँ से बरहूपुर कितना दूर पड़ी? का हो, का कहा बरहूपुर रुका, यहीं काट ली तो 2 मिनट में बताई थी। लेकिन थोड़ा जल्दी काटा, देर होती है। अबहीं एक 2 मिनट ना भा, आधा घंटा से सब खड़ा ही यार। हाँ। अबहीं तो 2 मिनट भा ना है, कब तक काट लेबा? हाँ, आधा घंटा से खड़ा ही है हमरे सब। तुका 2 मिनट खड़ा हुआ है, कह रहे हैं तू आधा घंटा कैसे पूछ के खड़ा भया? ये कहीं तुका आधा घंटा खड़ा हुआ है का? अरे भैया, ई सार पागल तो ना है? देखा सारे गड़सवा उल्टा कइके काटता है। हाँ, तबे तो कटते ना, 1 घंटा से खड़ा कराए हम सबका। ए भैया, पागल वागल तो ना हुआ, गड़सवा उल्टा कइके काटता है, तबे तो कटते ना है ना। तू पगला है का? अगर गड़सवा सीधा कटवे तो ओकर मुँह टेढ़ होई जाए, हमें बार बार पिटावे जाए के पड़े। रुका, 2 मिनट आवत ही। आओ भाई जल्दी निचवा, 1 घंटा से यहाँ खड़ा है, दिमाग खराब के है यहाँ। ए सारे, तू यह पेड़ में बैठ के ना बताए पाया, यहाँ आइके नौटंकी करता है, पहले बता देता, चला ना गा होई। हो? हाँ। 2 किलोमीटर तो कब्बे ना पार होइ गवा हो यार। तो? तो का कीन जाए अब? अब यार, सार हमला चूतिया बनाए रहा। हमहू के लागत है। चला, कोनो और देखी जाए, कोनो और लौंडा मिले या केहू मिले, तो पूछी जाए उसे। उ सार चूतिया बना ली समझ ला सार। हाँ यार। खिलवाड़ करता, शुरू में देखे पागल लागत रहा, थोड़ा झक्की टाइप के। हाँ। वह देखा हुआँ कोनो दिखाता, बीड़ी पियत दिखाता है। हाँ। चला वही से पूछी जाए का? चला। चला वही से पूछी। बड़ा घाम बा यार। सही कहा तहल। पूरा तरीतर होई आवाज पसीनवा से। दिमाग खराब बा। जितना एक तो नेवता ना खाई जाए, उतना तो हग हग निकाल दी जाए। सही कहा था यार। रखे बुखार पीलिया अलग से। सारे के दिमाग खराब भवा। आओ। हाँ। यही से पूछी का? सार यहू कहूँ पागल वागल न निकले। दिक्कत यह है सारे, हियाँ यह गाँव में पूरा सब पागल है यहाँ। हाँ। पागलन से पूरा गाँव में भरा है। एक ठी सार हुआँ पता नहीं कहानी कहाँ पूछी, कहूँ यो पागल बना दे और कहूँ भेज दे तो। उहै पूछा, एक दाईं ट्राई करा। लेकिन ये चारे बचा, और कौनो चारे नहीं ना। हाँ। का करी यार? कमरा में घुसे ओवरलोड पिस्तौल रे, बड़ुआ बनवले गजबे माहौल रे। अरे कमरा में घुसे ओवरलोड पिस्तौल रे, बड़ुआ बनवले गजबे माहौल रे। कैसे यहाँ जंगलों में अकेले बैठ के बीड़ी पियत हा? हम चाही बीड़ी पी, चाही हगी, चाही मूती। तै कौन होती बे पूछे वाले हमसे भोसड़ी के? अरे यार गजब मनई या, बस भैया हमरे सब ये पूछत है कि अकेले जंगल में बीड़ी पियता और तू कहता चाहे हगी चाहे मूती, हमरे सबका एक ठी पता चाहत रहा। कौन पता? बरहूपुर हियाँ से कितना दूर परे? बरहूपुर? 2 मिनट रुका, ये बीड़िया पी ली, बताई थी। अरे यार जल्दी करा भाई, 2 मिनट ना रुका। 2 मिनट रुका, ये हमार बीड़िया खतम होइ जाए दे बस। अरे यार चला पिया भाई। का बे भोसड़ी के, वही तो 2 मिनट ना है भा। भोसड़ी के, 2 मिनट ना रुक पाते ही ते। अब तो बताए दा भैया। कहत ही 2 मिनट रुका भोसड़ी के, रुक ना सकता है 2 मिनट? अब चला जाए हियाँ से, अगर 2 मिनट रुकत हो तो रुका, ना जा। हे लाओ जल्दी चुकाई हम। तू हमार बीड़ी पीबा? अरे लाओ यार, हम पी के चुकाई देते। हाँ फेंक देन ला, अब चला बतावा। तू हमार बीड़ी फेंक दे, कैसे फेंक दे बीड़ी हमार? अरे यार बताऊ बात भैया, 2 मिनट, 2 मिनट का बस करता। लेकिन एक शर्त यह हमार। का? एक बंडल हमें बीड़ी देबा। चला ठीक है, ले ला बीड़ी। चला ठीक है, फिर बताओ तई। हाँ। ई रास्ता देखा था? हाँ। ई रास्ता एकदम सीधे जाया। ठीक है। और हल्का जाके आगे ना दहिने मुड़ जाया। हाँ। और दहिने मुड़े के बाद जैसे तू हल्का और आगे जाबा, एक ठी नदी पड़ी। ठीक है। नदी पड़ी, उहे नदी जैसे क्रॉस करबा तू ना, हाँ। बरहूपुर पहुँच जाबा। चला ठीक है, फिर जाते हैं। 2 किलोमीटर यार, कब का न बीत गया, दिमाग बहुत तेज खराब होता है, भूख बहुत तेज लग गया। हमरो खराब होता है। का बताई यार, जितना सारे मिले सब पागल मिले, सब चूतिया मिले। जे इनके देखा उहे सार 2 मिनट, 2 मिनट रोकत है। वह कोनो देखात तो बा, सरबत काटत बा। चली वही से पूछी जाए का? चला। लेकिन वो सार कहूँ ऐसे पागल होई तो? तो सारे कहीं चापा जाए। हमर पीवा चलावे डीजल गड़िया, हमर पीवा चलावे डीजल। जब काबू ब्रेक लगाए, जब जब काबू हारन दबाए। हरी बस हमार गोरिया आके बैठ जा। अरे ओ सुनबा यार, हमरे सब का भी पता चाहत रहा, मिल जाए कि ना? ए भैया, का नाम आए हो तोहार? हमारा नाम है धीरू, हम चराते हैं गोरू। तुम्हारा क्या नाम, हमसे क्या काम? भैया हो, हमको जाना है बहुत दूर और हैं हम बहुत मजबूर। भोसड़ी, कौन सी मदद कर दें तुम्हारी हम? बहुत बोलत हा तू, बहुत अंग्रेजी आवत तुमका। आए, अवधी ना आवत का रे? ससुर काटत आए हैं सरपत, अब आवत यहाँ इनका अंग्रेजी। हिंदी बोल, हिंदी बोल, जल्दी हिंदी बोल, अवधी ना बोल बहुत है। ए रे, मैं अवधी ना आवत, भोसड़ी चाप दे बटुर जाबी तब। हे, हे, ये हो रही है, ये हो रही है। भोसड़ी चाप दे बटुर जाबी। छोड़, छोड़, यार, लड़ाई ना लड़ा।